अरे ये क्या है? बाबू, क्या है? अरे बाबू, बाहर कैसे? का हो? बड़ा बाटे, ये का भाई, फैलाए, फैलाए दे। हाँ? अरे दादा, दादा, सजनी कहाँ है? सब तो, वो तो वो दूसरे में बाटे, पता न कहाँ करत यहाँ है। अड़ोस पड़ोस के सब कचिया कचिया खवाए जाए बढ़िया से। हाँ? ए, ससुरा दुल्हनिया? का बाबू? अरे, तनी हियाँ आवा, एक हलवा रलवा का करत हो? आई, हम खाना बनावत हई। खाना बनावत हो? हाँ। अरे, देखा के करवाए? कल ना बन। हाँ, चूड़ा खाए करत पहले नहीं पड़ के आपको एका होका, एका के करे कहाँ गई ना? हम ना जी, पता नहीं कहाँ घूमे गयो बे। हाँ? पता नहीं कहाँ घूमे गयो बे। अरे, घूम आए हुए, हाँ, हड्डी गोड्डी तोड़ मत देखा, बहुत पाई पार हो गया, लौटल साथे बहुत घूमे थे, नेगेटिव वेगेटिव गाड़ी लेके। हाँ, देखा, पता नहीं कहाँ सुबेरे से गायब बा। हाँ, सुबेरे गायब बा ना, हम गायब करवाओ आज, आवे तो। ठीक। अगर आप दिखाए तो बताइए, भेज दिया था। ठीक बा। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। चल, बनाओ जल्दी से निमोना भात तो। ठीक, बनाते हैं। हाँ, निमोना भात बने थे, लेके आ बेटी, बेटी। अरे दादा, दादा। अरे, का कही भैया, समझे नहीं आओ रास्ता समझ के। हाँ, हाँ, करेजा। अरे, तू टेंशन में पैसा गिन ला। रिचार्ज तोहार हम कराओ। चाहे दोस्ते से उधार कर्जा ले ले, चाहे बाबू से कर्जा ले ले। अगर बाबू नहीं ना, एक आध दू भाई धाने बेच दे पुजारी के। लेकिन आज तोहार रिचार्ज करा के छोड़ब। टेंशन मत ले, जात ही तुरंत ही हम, बाबू से पैसा मांगा, मैं दही तुरंत ही बोरी। मुझे पता है, ज्यादा ना बोलो, मुझे पता है तुम झूठ बहुत बोलते हो। अरे अगली बार भी तुम मेरा रिचार्ज नहीं करवाए थे, अरे अगली बार करवाई थी। हाँ, किसी और से करवाई थी? हाँ, ना, मतलब जीजा थे ना, मैं उनसे बोली थी। अच्छा, क्यों हो तू बात का? नहीं, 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 वो मतलब जीजा बोले थे करवा दे क्या? अच्छा, अच्छा। अरे, हम कराओ, जात ही बाबू से पैसा मांगब न दही तो एक आध दू बोरी धान बेच दे, ठीक बा? तो ठीक है, मैं आधे घंटे तक इंतजार करूंगी। हाँ, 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 मैं जीजा से बोल दूंगी। ठीक, ठीक, जाते तुरंत ही हम। मेरे जीजा ना तुमसे ज्यादा मानते हैं, प्यार करते हैं। अच्छा, मतलब जीजा से बात हो? नहीं, मानते हैं, मतलब मन से मानते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। चल ठीक, जाते करा दे रिचार्ज। ठीक, मैं आधे घंटे बाद तुम्हारे पास कॉल करूँ ना, उसके बाद मैं जीजा के पास फोन कर दूंगी, जीजा करवा देंगे। नहीं, नहीं, जीजा के पास नहीं, हम खुद ही करवा दी, बाबू पैसा मांगे जाते हैं। ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक, ठीक है, अगर रिचार्ज करवा दोगे ना, हाँ। फिर मैं तुम्हारे लिए सब्सक्राइब, वो क्या बोलते हैं ना उसको, सरप्राइज। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सरप्राइज। हाँ, तुमको दूंगी। हाँ, अच्छा, ठीक, जाते बाबू पैसा मांगे। ठीक है, हाँ। वो जो रामलाल खरियान है, हाँ, हाँ। खरियान के पीछे आना। ठीक, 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 वहीं आओ, तुरंत ही आवत है हम। पैसा लेके आवत तुरंत ही। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक, आओ, ठीक है, ठीक है। ठीक है, रखो। ठीक। बाबू। ए बाबू। का रे? हाँ। कहाँ रहे इतना देर से? वो नदिया में रहे, का भा? का करे? काम रहा। का करत रहे हुआ? कब से घरे बुलावा जाए, धान होना ओसाई जाए, बिचाए उचाए, घरे राशन पानी आए, गेहूं बोवे के नाई बाटे, कहाँ से पैसा आए? आ, उ सब बात छोड़ा, हमका पैसा चाहते हैं 100 रुपया। का होए? मालिक रिचार्ज करवाओ। आयो माँ। दिमाग खराब करे, ई कौन धंधा के कइलिए? वो हमार दोस्ते बतला था, वो बतला थी। हाँ, दोस्त से? वो बता, दोस्त बतला था, वो हमारे पर्चे करवा दे वहीं से। अच्छा, ये सब कर रहे हो तो का गंधा काम? देबा क्या पहले ही बतावा। नहीं, नहीं, पैसा एक कौड़ी नहीं बाटे, ये धान बेच के गेहूं पिसार खाद आए, बोवाए सुवाए ना हो कुछ। दे धनवे का बोरी बेच दे करा दे, हाँ? अच्छा, जो धनवे बोरी। धनवा, अरे, हमारा खुदे मोबाइल रिचार्ज चुका हुआ, अपन नहीं कराई पावत ही। बाबू, देबा बहुत बुराई हो जाए, बता, ठीक है, देता है। का हो, का, ना, ना, का बुराई करबे ते हमारा, ते का कर बुराई, ते हमार दुश्मन है कि घर के बाप बेटवा है, का है ते? ई जौन है ना, हाँ। ई साफ होई कर देबे का हम। कैसे? अरे, ऐसे से साफ कर देबे, ऐसे से। एका बेच के गेहूं खाद या बोआए वाए? ना, एका बेच के मालिक रिचार्ज। अच्छा, रिचार्ज होए? हाँ। तो लड़कवा बेटवा हो का? हाँ, हाँ, आज छोड़ो था है। हाँ? हाँ। अरे दादा, दादा। तो एका पड़ा बाटे? तो का? जरा तू जना ना, ऐसे बोल रहा, ऊपर और कितना पड़े? अच्छा, गोर और बाटे? हाँ, हाँ। तब ठीक बाटे। चला लंटू के यहाँ रसगुल्ला बड़ा बड़ा खाए के हाँ, मिले, छेना वाला, छेना। हाँ, उ सब बात छोड़ो, पैसे देबे कि ना, तुम कहीं बताओ। पैसा नहीं दे, सुन ना। हाँ। एका फैलावत रहा, हाँ। तने हम आवत है पेशाब कोई का। जा, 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 एकदम बढ़िया, हाँ। बढ़िया फैला दे हम। हाँ, फैला रहा बढ़िया से। हाँ, हाँ। ये मारे पूरी करिया तो है। ऐसे फैलाए में को दिखावन करे हिया। हाँ, का कहा? मतलब यही घाव सोच में दिखा कहूँ। हाँ, हाँ, बात है। हाँ, जा। अरे दादा, दादा। जा, ये आज हम बेच बाच साफ कर दे कि आज पूरा हम। नहीं, टेबल कुर्सी ले ले भैया, तसला ले ले। ले भैया, कुर्सी टेबल मेज ले लो भैया। ए, अरे यार। तसला ले भैया, तसला ले ले। अरे वाला धान दे के डाल दे लिया, तसला ले ले, कुर्सी टेबल मेज ले लिया। तसला वाले, इधर आवा, इधर आवा। के बुलाओ? इधर आवा, इधर आवा। हाँ भैया। हाँ, इधर आवा, इधर आवा। धान दे, इधर आवा। लेबा ना? हाँ, हाँ। अच्छा, रुका, आवत है भैया। आवा, आवा। रुक जा, आवत है। हाँ, चलात का साथ में खड़ा हुआ। का भैया, काहे डरात है यार? की डराव तो आज ना ही यार। हाँ, तो डरात का है? देत है ना? अरे। देखा? हाँ। खड़ी करते, पकड़, पकड़ भाई, पकड़ भैया। रुक जा। देखा? जल्दी देखा यार। अरे, देत है यार, हम बता नहीं, हाँ, माँ देखा हाँ, भाई। हाँ, हाँ, बोला, चला। देखा? हाँ। ई कुर्सी है क्या? अरे, देख। सब्जी, सब्जी नहीं, नहीं। अरे, देखा, जमा देखा, भाई, काम देख, हम लोग काहे यार, हम का है यार? हाँ। देख ले, मत लिया। ई देखा। ई आओ देखा। ठीक, सब देख ले। अरे राजू, ई सब तू खराब पानी का समझ ई नहीं। पिढ़ाई है, माल हाँ, बैठे वाला, ई है। अरे, ई सब है तू। धनवा, धनवा कैसे ले? धनवा, धनवा। धनवा बताओ तई। हाँ। एका भाग देबे, एका मिले। हाँ। एका भाग एका लेबे। हाँ। ई बड़का तसला है, इहो भाग देबा, एक तसला देबा, ठीक? हाँ। यार, एका भाग देबा, एक तसला अरे, एका ई देबा। सब ना चाहे हमका। हैं? धनवा बेचे पे पैसे उसे देबे, हम पैसा लेबे। पैसा ना मिले। अरे, अरे, धनवा बेचे तो पैसा दे ना। मालवा रिचार्ज खत्म हो गया बा। का है? हाँ, वो रिचार्ज कराओ। भैया, ऐसे ना मिल पाए। 10 लाख लाई लिखी, हमका तनी धान धान अरे चाहिए नहीं, यार। तू हमका पैसा दे दे, हम ओकर रिचार्ज कराऊ। हाँ। और एक तो साला दो तरफों का एक्स्ट्रा दे दे हम धान। अच्छा। हाँ, एक्स्ट्रा दे दे, एक्स्ट्रा। तो फिर क्यों मानेगा? बाबू है, बाबू भेजे कदम का है बे। चला भगा, चला, चला। आओ भगा। अरे सर, ये सब हाँ, भगा, भगा, भगा। जल्दी भगा, जल्दी भगा। भगा जल्दी। भगा जल्दी। हाँ। खूब संभाल के भगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, खाली मत दिया। और 300 रुपये ऊपर ही दे दो, अरे दे राजू, पहले हाँ। संभाल भरा था। हमारा सब भगा, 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 भगा। ले, सब भरा, सब। पैसा तो मैं 300 दिया। हाँ, कुल भर ले, मोबाइल भर ले। चला। लाई ले सारे के एक तसला दे, का दे भाई? रोज, रोज बाबू हमका एक तसला 300 नहीं सही। हाँ। दे, सारे की ऐसा भैया, बहुत पास में पाई गए, समझे? ऐसे मौका हमका ना मिले, ठीक बा? जहाँ एक तसला पे 300 दे के, वहाँ हम सब पूरे दंग लेते, ठीक बा? लाई ले, पूछा 300 दे सारे ने। हाँ, भर ले। ए भैया, भरा, भरा, हाँ, भरा। भरा, भरा, जल्दी भरा, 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 भरा। भरा यार, भरा। अरे भरा, बाबू अरे भरा, बाबू डरा मत, ए, चले जाई हम। अरे भैया, आज ही मरबो करेंगे। ना मारी है, यार भरा के बस, हाँ, जा, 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 भरा, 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 भरा। और भर पे रुक, हाँ, भरा, भरा। भरा, भरा। ये भर, ये, ये। आओ घरों में का? नहीं, और अगर ऐसे 300 रुपये ना मारे, अभी मैं वो छलिया, छलिया रख लूंगा, वो दे दे। वो लाद दे, 600 दे दे, लाद दे, हाँ। 2 महीने का इकट्ठे रिचार्ज कर दो। लाद दे, लाद दे, हाँ। साहब का, एक एक से बतावा, बेटवन ए भैया, भरा, भरा, भरा। अरे, एक, एक लगा ना, और एक कट्टी हुआ, मेरे छुआ लगा रखा है, वो ले तू, वो गायब कर दे। 50 बढ़ा दी का और? हाँ, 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 बढ़ा ठीक है? दे। चला, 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 चलो, कल ठीक है। हाँ। ए भैया, वाह, वाह, वाह। हाँ, हाँ। ठीक है, ये का है? एक दिन ले। मैं का बा? ई जा दी रख बे, के रख का कर। चला। ये बड़का, लाल बड़का 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये। हाँ, हाँ, पहले, पहले कल चला, चला, पकड़ा, ये पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा। अरे, मेरी। चला यार, ऐसे बेटा मान के खोल। अरे, भैया। इधर कर की अरे, नहीं दे, वो हिसाब लाता रहा, रखा, रखा, रखा। हाँ। तू देखा था मैं नहीं? नहीं, नहीं, क्यों देखा था? चला, चला, चला। हाँ। रखा, रखा। हल्दी से। हल्दी से यार लादा यार, बाबू वही आई जाई। हमका फंसाया मत भाई, अरे। नहीं का चूतिया बनाई दे। तो ओकर मैं फंसा बिजनेस दाल समझ में आई गवा। तो ओकर फंसा तू ले जा हल्दी। लादा यार भाई, लादा आ जाई, भाई, बाबू बाबू आई जाई। अरे दादा, दादा। अरे यार, ये क्या है? आयो रे माँ। बाहर, बाहर कैसे? का हो? हे, तू क्या है बे? दादा, एक रुपया पास में है। हाँ। थोड़ा, थोड़ा, थोड़ा। काय मात हमका है? ई धान बात चुरा कहाँ तू ले जाता है? पहले अपने लाल पूछा। ई क्या रे? व्यापारी। व्यापारी नहीं, हम बिजनेस वाले। देखा बाबू, अब ये ना, तसला, तसली, तसला, यही पिढ़ाई, कुर्सी बेचे निकल आई जाते बाबू। ये का कहने? आप तसला ना लेबे, हमार धान लाई ला, अपने मलो यानी चाट लो भाई। ये क्या है? हाँ। झूठ बोल रहा है। नहीं, ये ना। पहले तो आ कसम खाए का था? हमार लौटा घर ले ले पाए के, आ इतना बड़ घाट आवा। अच्छा, भाग, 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 जाते ही। भाग, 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 सब ले। भाग, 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 अरे, ये आओ भाई, बिना तोहरे बोलाए तो तू आए ना, व्यापारी। ना बाबू, हम ये हलोग रे, वो आए पीछे से, कहा, "दे दे, तो का ज्यादा पैसा का दे दे।" का नहीं दे? धनवा, हाँ, ज्यादा पैसा हम नहीं देब। धनवा नहीं दे? हाँ। अब तू ससुर घरे धान पूरा बेच के का करे पैसा? मारे रिचार्ज कराओ। मारे, अबे, काय हम मारे, हम तो का मारे ही बड़े। सारे, एका देखा, ये कट्टी, हाँ, वाला नहीं चल पैकेट है। वो सिर्फ 200 रुपये बन रहा, हमके ऐसे ज्यादा हो जाए। ज्यादा हो जाए? हाँ। तू अब घर बेच देबा? का करी? हाँ, ओसी लोग के चक्कर में सारे। ओसी वादा करे का तू रिचार्ज कराई छोड़ा। अच्छा, रिचार्ज कर। अरे बाबू। जौना चक्कर में चल बाटे ना, हाँ। ओकरे चक्कर में बहुत लोग हैं। सब बर्बाद कर दिए तो का, और कहूँ हो जा बर्बाद। ज्यादा टाइम ना का पगलाओ। ना बाबू। चल उठाओ, चल उठाओ साइकिल। साइकिल का है? वही का है। वही का, चल। हाँ। चल, साइकिल उकिल हो गया। अगर दुआरे अब एको व्यापारी देखाई गए फेरी वाला ना, ओकर नस हम ढील कर देबै, चल। बाबू, पैसा दे, रिचार्ज करा के। फिर चल, चल। ना, ना, ना। हम मारब लाठी से। ना, चला। चल, साइकिल, चल। तसली, तसला, सारे के चल। अरे दादा, दादा। ले। हाँ, नवा, नवा बाटे। हो जा घरे। उधर गले चल। अरे दादा, चल, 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 चल। आयो रे माँ। उठ सारे कैसे? बाबू, दे पैसवा। पैसा ना, ना, ना। पैसा मांगा जे। चल, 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 उठाओ, चल, चल। हाँ। चल, जा घरे। अरे दादा, दादा।